और पिताजी, आज आपका एक बहुत बड़ी बात और बताइ दीत है। कौन बात है, जल्दी बताओ। अभी तक आपका हम अँधेरे मा रखे रहेन। हैं? हम कौनो साहब सुब्बा नाहीं हन, हम दिहाड़ी मजदूर हन पिताजी। दिहाड़ी मजदूर? हाँ। दिहाड़ी मजदूर है तो तू ससुरो आज तक झूठ काहे बोलो? तू रे ऐसे तैसे तू ज्यादा पूरा हमें पिताजी, पिताजी, माफ कर दो पिताजी। हाँ? आपकी इज्जत के नाते हम अभी तक कुछ नाहीं बताए पिताजी, लेकिन किशोरी और कल्लू हम्मे बझाए के इतना लूट लिहिन कि हम कचाए गए, तो हम कहेन अब पिताजी का बताए बिना ई मामला सुलटी नाहीं। रोज हमसे पैसा माँगे और कहें चाउर बेच के चाहे पैसा दियो। ए कल्लू किशोरी बड़ा ठग तो तू ही निकल गयो बच्चा। वो देखो मारे पूरा बंटाधार कर दियो, हम तो फूला कुप्पा अस घूमत रहन पूरे गाँव इलाके में कि लड़का हमार अधिकारी होइगा, लड़का हमार अधिकारी होइगा। और दादा लड़का तो हमार जौन है दिहाड़ी मजूरी करते हो, देखो गारा माटी ढोत है। का बताई, सब बिलाइ गा बाप, सब बिलाइ गा। अब हम कहाँ जाई, अब हम कहाँ जाई बताओ, हैं? एक तो ससुरऊ तू अतना दिन से दिहाड़ी मजूर रहो, हैं? ओकरे बाद प्रमोशन के नाव पर हमसे रुपया लइ लइ गयो, 10,000, 20,000, 30,000, लाखों रुपया वही में गोड़ दिहो। बाप आवे के बजाय सब चला गया हमरे लगे से। पिताजी, वो प्रमोशन उर्मोशन कुछ ना रहा। कल्लू किशोरी हमार वीडियो बनाए के हमें ब्लैकमेल करत रहे, वही करती हम पैसा माँग माँग ले जाते हैं। समझ गन हम, समझ गन। एक झूठ बोले खरती तू 100 झूठ जो है बोले है बच्चा, समझ गन बात का। ठीक है, का बताई अब जौन है, कुछ तो करे के पड़ी। पहले तो ससुरो तुहरे सब गलती है तो हमको एक दूसरे कही का, लेकिन ये हरामी सारे गाँव के लौंडे, हम कहते जानी गए रहा तो हमें बतावे के चाहिए, तो लूटे लागे हो। ना, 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 यस ई मामला अब ना सलटी, यस ना सलटी। अभी जाई पंचायत मा, चला मुखिया जी के लगे, इन्हें तो घसीटे थे पंचायत मा। अब देखो एक एक पैसा, एक एक पैसा ये हागी है, छोड़ब ना इन्हें ऐसे। चलो, चलो हमरे साथे तू पंचायत मा सीधे चलो, आओ मुखिया जी के लगे आओ, आओ बात करी मुखिया जी से, आओ, आओ मुखिया जी के हियाँ आओ। अरे मुखिया जी, ए मुखिया जी। क्या है भैया? हैं? का बात है? अरे मुखिया जी से तनी मिले के रहा बाबू। खड़ा रहो, गोहराई। अच्छा, अच्छा, तो जल्दी गोहराओ। इन्हें छोड़ब ना, चाहे जौन हो जाए। अब ये मुखिया जी देखो कैसा न्याय करते हैं। अब टंगवा दे, हमें तो विश्वास है, फांसी न होई नहीं सबका, और कुछ होई ना। आवे दो, आवे दो मुखिया जी का, अब देखो। या आइ गए मुखिया। मुखिया जी, नमस्कार। नमस्ते मुखिया जी। नमस्कार, का हाल है? अरे, हाल बहुत बुरा है। बताओ, मने आपके रहते हुए अब हम लोग गाँव से उजर जाई, ना रही गाँव मा। का होइगा? अरे होई का, हमरे लड़का कहियाँ ब्लैकमेल कइ के कल्लू किशोरी लूट लिहिन, लाखों रुपया लइ गया है। एक ठो वीडियो बनाए लिहिन नाहीं। बात यह रहा कि लड़का हमार जो है कहिस कि हम सरकारी नौकरी पाए गए हैं, झूठ बोला भाई। हाँ भाई, सुना तो हमहू रहा। हाँ वही, लेकिन ई करता है गारा माटी। अब ये लौंडे को पता पाए गए, अब वीडियो बनाए कहिन पूरे गाँव दिखाई देवे अगर जो है। इधर आओ। हैं? यहाँ आओ। तो मुखिया जी न्याय करो कौनो मेर भाई, और का कही। अब न्याय तो करही के पड़ी। ए भैया ठग्गू, हाँ? ए, जाओ तनी कल्लू किशोरी के बुला के लाओ। ठीक है, जाई थे बुलाई। हाँ, जाओ। अब वैसे हम खेते में निकल जाबे, उन्हें भेज देबे। हाँ, इनका लोगन खत्ती बैठक तनी कुछ उठाओ, आ टिपाई है, वो उठाओ। अरे ठीक है, ठीक है, हम लोग बैठा हैं, बस खाली न्याय कर दो मुखिया जी, अब हम बैठा रहबे, आप खड़ा रहबो तो हमका अच्छा ना लागी। अरे ठीक है। बैठा जाओ। ठीक है, तो आपका बड़प्पन है भाई। ओहो। बताया कि हम खेते चला जाबे। ठीक है, जल्दी गोहराओ बच्चा। हाँ, हाँ, चला जाओ। तो ई लड़का के नौकरी नाहीं लगा रहा का? नौकरी नाहीं लगा रहा, ई झूठ बोला ससुर हमसे, अब का कहिए का जो है, अभी झूठ बोला तो ये लौंडे कहूँ पता पाइन बग्गे के वीडियो बनाए रहिन, कहीं तोरे बप्पा के दिखाई देवे कि तू गारा माटी करत हो। अभी ससुर हमसे कबो 10,000, कबो 20,000 कि हमार प्रमोशन होए वाला है, ई होए वाला है, ऊ होए वाला, यही नाव पर लूट लेगा। अच्छा। सब पैसा दे दी तुमने सबका। अब जब ये सारे के पास पैसा नाहीं बचा, अब कतरा बहाना बनई है। हाँ, तब आज ये हमें ससुरो बताई नहीं, तो पहले तो इन्हें हम धोवा। अच्छा। लेकिन कल्लू किशोरी बहुत गलत नाहीं किहिन। बताओ, पैसा सब लूट लीन लौंडा से। इन्हें बुलाओ, न्याय करो मुखिया जी। बुलाया है ना, आवे देओ। अरे मुखिया जी, नमस्ते। नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बैठो। बैठो, बैठो, बैठो। बुलाया हो? का बात है, हाँ? कि पंडित जी का कहत है, उनके लड़का तोहरे धोखा दियो, लूटो धोखे से? धोखा? सरपंच जी, हम लोग कौन धोखा दिहल है? हाँ? पूछो, का धोखा दीन है बाबू? मने पैसा लूटो हमरे लड़का से, अब का सब का धोखा देन है, लाखों रुपया लइ गयो है, पैसा दे दो, संध्या जो है किशोरी, नहीं तो बहुत बुरा हो जाई। तो धोखा हम ही लोग दिया है यार, किशोरी। अरे। मने पूरे गाँव का तो धोखा तहार लड़का दे। मने दादा, हमें दो जन का रस्ता चलब भारू पूरे गाँव के लड़कियन का। जहाँ मिले तहाँ बतावा, हमार लड़का तो सरकारी नौकरी करत है, बहुत बड़ा अफसर होइ गा है, और तू लोग कुछ कहि नाहीं पाओ, निठल्ला हो, बेहल्ला हो, बतावत रहे। नहीं, नहीं, ऐसा है कि धोखे के सजा तो अब दोनों लोगन के मिलबे करी। अरे तो हमही काहे मिले, इन्हों का तो दियो। जौन हम लोग गलती करे हन तो इन्हों तो करे हैं। हाँ? इनका काहे सजा मिली हो? अरे तो ये झूठ बोलिन अपने बप्पा से, पूरे गांव से। हाँ। तो हम इनसे बोला झूठ भाई। अरे हम लोग तो इन्हीं से झूठ बोला गा सरपंच जी, और ये तो पूरे गांव वाले का अंधेरे में रखिन, तो इन्हें तो हमसे लोग से ज्यादा बड़ा सजा दियो। बात तो सही है पंडित जी। हैं? बात तो सही है। मुखिया जी जो है इनके बात में आई गो, सही वाली ठीक है, हमार लड़का मान लो धोखा दी, लेकिन कोई लूटी थोड़े है। नहीं भाई, देखो, हमें केहू बात में ना आवे के है। हैं? जौन सच है, वह सच पर सबका कायम रहे के पड़ी। अब देखो, तोहार लड़का पहले पूरे गांव के धोखा दीस, हम खुदा धोखे में रहन, हमें लगा रहा नौकरी पाई गवा, बड़ा साहेब बन गवा, हम तो सोचा रहा कुछ आगे कई लई जाई, हैं? हम ही अपने लड़का के बहुत डांटेन यही खत्ती कि तू पढ़त लिखत नाई हो, देख लो फलाने के लड़का के यहाँ, हैं, पंडित जी के लड़का के देखो। अरे तो साहेब बन गवा। ये महन जो है कोई बुराई तो है नाहीं मुखिया जी। अब बुराई एक ही बात के है कि आपके लड़का झूठ बोलिस, पूरे गांव का धोखे में राखिस, और वही धोखा के फायदा ये दोनों लोग उठाइन। भाई, अगर वो झूठ ना बोले होत, तो ये लोग फायदा काहे उठाए पाते हैं? आप सोचो खुद। नहीं, तो बात सही कहा। सजा तो आपके लड़का के भी मिले के चाही। अरे नहीं, मने मुखिया जी आए हैं आपके लिए, हम न्याय मांगे तो लड़का के हमरे उल्टे सजा होइ जाई। तो नाहीं मुखिया जी, देखो भाई, अगर उन्हें सजा ना होई तो सजा हमहू दू जन का ना होई। बिल्कुल। अगर वही गलती नाहीं किहा तो हमहू लोग गलती कोनो नाहीं किहा। तो हमार पैसवा कैसे मिली तब? पैसा हम लोग लेबे नहीं कीन है पैसा यार। कौन है, जौन भी 100-200 रहा होई, खाए पी के खतम होइगा। अरे यार, झूठ काहे बोला तो यार, पैसा नाहीं लिया हो। गड्डिन गड्डी हरदम लेके जाए देते हैं, वो एक कट्टा चाउर बेच के दे रहे हैं, तो ओका नाहीं जोरत हो। तुम पहले हमका ई बताओ कि उनका पैसा देत रहे, ओकर सबूत है कुछ? कैसे मान ले कि पैसा दिए हो? पता नहीं कहाँ दया है मुखिया जी, जब ये इतना झूठ बोल सकत है तो यहू आरोप लगा सकत है। अब हम लोग देखा का भाई, पकड़ लिहन सेंधी में यहाँ तो झूठ बोलत है। हम लोगन कहाँ पैसा, हम लोग नहीं, मुखिया जी झूठ नहीं बोली तो बप्पा से हमरे पूछ लो, कई बाजी पैसा मांग कर लेके गए। जब हम दिहाड़ी मजदूर हुई तो पैसा लेके जाए कहाँ करन? ये नहीं दोनों जन का दिया है। हम लोग कुछ नहीं पाए हैं। चुप, चलो ठीक है, मान लिहन बप्पा से पैसा मांग्यो, लेकिन का सबूत है कि इन्हें पैसा दिहो? हाँ, बताओ। कुछ है? सबूत तो ना है, वीडियो वीडियो ना है बना रहे, लेकिन दिए नहीं दोनों जन का है ना हम। हमें लोग का मुखिया जी एक पैसा नहीं दिया है, और जौन बतावे साफ बात, इनके गलत लत लग गया है, जुआ खेले लगे है, पूरा रुपया उमल हारत है। जुआ खेलत है? गलत लत लग है इनके। झूठ बोला, बताओ कि तोरे खेलत है, चुप सारे, तो ये ऊपर विश्वास है हमें, तू उतना दिन से झूठ बोलत आइस आज तक, तब तू जो है आज सही बोलबो, हमें क्या भरोसा कि सही बोलबो ससुरो? ऐसा है। यह होत है, जब लड़का झूठ बोलत है तो कुछ भी झूठ बोल सकत है। तो ठीक है मुखिया जी। हम अधिकारी बन गए, काल जुओ खेली, कहीं नहीं खेली, तो जब कोई देख पाई तब बताई आप। ठीक है मुखिया जी, हम क्षमा चाहित है आपसे, गलती होइगा जौने का हियाँ पंचायत में लेके आए। अब ये सारे तो अब हम सजा हम अपने देबे। सुनो, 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 देखो, नाराज ना होयो, न्याय सबके लिए रहत है। अगर न्याय आपके लड़का के लिए करा जाई, तो न्याय ये दोनों लोगन के लिए करा जाई, न्याय पूरे गांव के लिए करा जाई। पूरे गांव के लिए ये झूठ बोलिन, पूरे गांव का धोखा दिहिन, तो इन्हों लोग थोड़ा सा धोखा दे दिहिन होइहैं। कुछ नहीं धोखा बोला है, कोई बात सजा अगर कौनो इन्हें देखे तो सजा इन्हों के देख पड़ी। समझ गए। भाई, न्याय बराबर करे हमें सजा ना चाहिए, अब हम अपने दे लेबे। चल, चल ससुरो, ऐसे कैसे? मारो, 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 बहुत गलत काम करता है। नहीं करबो। अरे मुखिया जी, मुखिया जी, बचा लियो। और सब हाल चाल ठीक ठाक है? नहीं, हाल चाल हमार बढ़िया है। पहले दोनों सच में ठगिया हो? ना, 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 सरपंच जी, तहार कसम खाए कैसे 1 रुपया नहीं लिया। हमहूँ के डुबाई देबे हो का? ना हे सरपंच जी, ऐसा कोनो बात ना चली, तो अच्छा पाए लगी। ठीक है, ठीक है, ठीक है। चल बे, चल। गलती ना करो आज के बाद। चल बे, इधर चल, इधर। हाँ भैया कल्लू। हाँ? अरे यार, हम लोग तो साफो साफ बच गए, हम तो जाने कि फंस गवा का यार। अगर ऐसे जो चार ठो गाँव में अधिकारी और बन जाए, तो हमार तहार तो फायदा ही फायदा, लाखों रुपया खावा गा। और तैके सरपंच जी बाइज्जत बरी कइ देन हम तुम्हें। रुको बताई। ऐसा है, धनुआखी पूत का देखो, का ये बहुत आगे निकला था, उनका बाप बहुत डींग मारा था चौराहे पे, उन्हें पीछा करा जाए। तो पैसा है ना, पीछा करा ना जाए, अब पीछा लाग जाओ तुरंत। अरे यार, यही बिजनेस बनाए लो, काम करे कौन जरूरत है? आदमी के पोल खोलो, सीआईडी हो बना। हाँ, चलो। चलो। एक पंचायत के भरोसा रहा कि जौन है हुआँ न्याय मिली, तो दादा पंचायत के भी काम खतम हो चुका। हुआँ न्याय मिले के जगह पर सजा मिला जात रहा हो। देखो, पंचायत से तो उम्मीद खतम हुआ, कुछ ना हो पाई। अब हमही का कुछ आपन जुगाड़ लगावे के पड़ी, कौनो ऐसा चाल चले के पड़ी कि सारा पैसा अपने पास आइ जावे, बहुत बड़ा सबक भी पाइ जाए। रुको, ठीक है, ठीक है, लगाइत है जुगाड़। अभी पंडित का नाई जानत है, पंडित का नाई जानत है। ठीक है, देखो बच्चा, अब बचो तू दुइ जने, अब बचो। बैठो कल्लू। बैठो। अरे गुप्ता जी, ते दुइ प्लेट पकौड़ी लाओ तो। लाओ भैया, पकौड़ी लाओ, बहुत तेज भूखो लाग है। ले हो कल्लू। हाँ? बाबू नमस्ते। ए, नमस्कार, नमस्कार, बैठो। आओ। कहाँ रह गयो यार? कब से तहार इंतजार करित है। अब अइहैं, अब अइहैं, पाँच प्लेट तो पकौड़ी खाए चुकेन। बाबू, देर होइ गवा, गलती होइ गई। हाँ? बहुत बहुत धन्यवाद है आपके हमार इतना मदद करे के लिए। अब पहले आप 1 लाख करवावा गए रहा। हाँ। अब की या देखा जाए, 10 लाख ले आया हन, हाँ। एका डबल करवाए दिया जल्दी से। ए, काहे चिंता लेता हो यार? एको बाजी पैसा डबल नाहीं भा, जोन डरात हो। नहीं, डराई तो ना है भाई, डबल तो हर बार भवा है। देखो, ऐसा है, बहुत जल्दी तू हवाई जहाज से चले वाले हो, हमें पता है। बाबू, आपके बहुत बहुत धन्यवाद। ऐसे पैसा लगावा करो तो इतना माल कहाँ पाइयो? अरे, अब घर खेत कुल बेच दिया, हम कहा कि एक बाजी बेच के लगाई दी एक बार। हाँ, बिल्कुल लगाई दो। बाद फिर प्लाटिंग व्लाटिंग खरीद लेवे आपन। ये काम बहुत बुद्धिमानी करो, पैसा बैंक मा धरे कौन फायदा भाई, लाओ हमरे पास लाओ, डबल करी एक हफ्ता मा पैसा डबल, 1 लाख दो, 2 लाख लेओ, 10 लाख दो, 20 लाख लेओ। या कर लिया जाए, चेक कर लिया जाए, देखा जाए, या देख लिया जाए। तुहरे ऊपर हमें पूरा भरोसा है, ओका गिनबे ना भाई, पुरान कस्टमर हो। ए, यह लो रखन, और एक हफ्ता बाद मिलो पैसा तहार डबल। बाबू, हमहू भरोसा है आपके ऊपर, आप इतना बार करा गा है तो एक बाजी और करवाई दिया जाए। बिल्कुल निधरा खोई के जाओ, एक हफ्ता बाद मिलो, 20 लाख ल्यो बताई। ठीक है बाबू, जाई थे। नमस्ते बाबू। सबेरन से तीन चार जन के होइ चुका, आप चली पहले। बाबू, नमस्ते। नमस्कार भैया, का बात बाबू? अरे बाबू, ई कहा, ई डबल के का मतलब है? डबल के का मतलब है, जैसे जेकरे पास भाई पैसा ज्यादा होए, हमरे पास लइके आवे, 1 लाख दे, 2 लाख ले जाए, डबल करी थे, एक हफ्ता में शेयर मार्केट में पैसा लगाई थे। और का? ए, कल्लू, हाँ? इधर आओ, इधर आओ पहले। का? ऐसा है, दुनिया में यार फराड बहुत चलत है, कतना बौराहा बनाई दे हम। अबे मोबाइल वाला 16 सैमसंग नाहीं ले लीस रहा। हाँ, बात तो सही कहे यार। लेकिन यार हे, अरे वो जोन गवा है, पूरा घर खेत दादा बेच के लावा, 10 लाख रुपया दे का है। बात तो सही कहत हो, माल अपने पास है, डबलिया लीन जाए यार। 1 लाख रुपया तो रखन होबो यार। हाँ, 1 लाख है। सुनो बताइए, हाँ? 1000 दे के ट्राई कर लो। सही कहत हो। 1000 दो। हाँ। चलो, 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 चलो। अच्छा। अरे, अरे, बाबू, अरे, बाबू, बाबू, बाबू। हाँ, अरे रुको, हाँ, ऐसा है, 1000 रुपया हमरे लोगन पास है। हाँ, हाँ। तो ऐसा है, ना हो तो ले लो, हमरे लोगन डबल कर दो। तब पहले बतावे के चाही, तू लोग उधर चला गयो भाई, लाओ, हो जाए डबल। बताओ, नाव बताओ। नाव किशोरी कल्लू, दूनों के ले लो 500-500। अच्छा, दूनों के 500-500 रुपया। ए, चलो, बाबू, हैं? तो ई कहाँ में आई तब मिली पैसा? हियाँ मिली, एक हफ्ता बाद हियाँ मिलो यही टाइम। हाँ? डबल होई, 2000 पैबो। तब ठीक है, ठीक है बाबू, ठीक है। ठीक है। ठीक है बाबू, हाँ, नमस्ते। चलो, चल, नमस्कार। चल बे, चल, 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 घरे चली, चल। अरे यार, पकौड़िया तो खाई लो। अरे, खाई लो, खाई लो, खाई लो। यार, एक बात बताओ किशोरी। हाँ? हुआँ तो मिले होटली पा, फोन किहिन कहे थे नाला पा आओ, रोजे रोज अड्डा बदल देत है। अरे चलो ठीक है यार, माल ज्यादा लिहा रहे कार रहे तो ये तो ठीक है, हमें तुम्हें कहा पैसा लियो अपने बड़ा टाइम होइगा, आया नहीं। ए, बाहर गए। अरे, बाबू साहब, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। अरे, बाबू। आज हियाँ? ए, देखो, ऐसा है, आपन काम है बहुत गुप्त वाला। हाँ, जो यक्के जगह रोज मिलबे। अब देखो, रोज मार्केट से कम से कम करोड़ों रुपया लेके जाए थे डबल करे। आदमी का शक होइगा, मनई लाग गए पीछे, तो उ जगह छोड़े के पड़ा तुरंत है हम। नहीं, नहीं, तो ई रुपया लाओ। हाथे में लिहा घूमे थे तहार पैसा कि या लो, 2000 पकड़ो। 1000 हमार हिस्सा लाओ भाई। बाबा डबल। एक हमार हिस्सा तो देबो यार। साहब, हाँ? ते 2 मिनट ऐसे रुको तो बताए, कल्लू इधर आओ। हाँ, जाओ। हाँ? कल्लू भैया, हाँ? ऐसा है। का बा? 2000 लियो ना। हाँ। माल रखे हैं टोटल 1 लाख। अरे वो तो रखन हो यार। तो ऐसा है, हमें विश्वास होइगा यार। अरे यार, विश्वास का होइगा? मने दे दो 1 लाख रुपया लेके कहूँ भाग भाग जाए, घर कुरिया पता ही नहीं है, आज हियाँ मिलत है, काल हुआँ मिलत है, परसों हुआँ मिलत है, कौन पता कहाँ ये मिले। नहीं तो इनके पूरा घर द्वार पता कर लो। हाँ, तो चलो पहले बात पहले दे दो, अगर सही हमें लागत है सही हाँ, है तो यार। जब, हाँ? हाँ, हाँ। ए, का भैया, का करत हो बहन? देखो, वह दिन तोरे सामने लिहन ना 10 लाख, 20 लाख दे जाए के हो का यार? है, कल्लू, इधर लगा। बदे हन। ए, बाबू, ये बताओ, हैं? घर आपका कहाँ है? घर तो हमारे मजीरापुर। मजीरापुर। नाम का है आपका? नाम हमार ढलई। और पिताजी का नाम? पिताजी का नाम पेलई। और घर का मकान नंबर बताओ। 32। 32? पैसा दो किशोरी। हाँ? दे दो वो। हे, बाबू साहब। हाँ? ए, यह लो। यह लो। अब यहू ले लो। हाँ? 1,02,000 रुपया है मालिक। अच्छा, अच्छा। तो लो, डबल होइगा, हफ्ता भर बाद मिलो। हाँ। ठीक है। मिलो हफ्ता भर बाद, तुम्हें करोड़पति हुए सब कोई रोक नहीं सकता। अच्छा, ठीक है बाबू साहब, ऐसे कृपा बनाए रहो। कैसे साइकिल है, मोटरसाइकिल कैसे चलत हो? पैदल, पैदल है हम लोग। चौपहिया चले लगबो, एक हफ्ता बाद चौपहिया चले लगबो। 2 लाख आ जाए, 1 लाख रुपए सेकंड हैंड गाड़ी खरीद लो, 1 लाख उड़ाए, आपन का करे है? अबे हे कैलेंडर गाड़ी खरीदा जाए। हाँ, हाँ, ठीक है, तो चलित है। अच्छा, जाओ ठीक है, बाबू। ठीक है बाबू। ठीक, ठीक। जानत नाई हो? हाँ? घर का नाम पता जैसे सब एड्रेस मालूम होइगा, तो इनके घर चल के रुपया ले लिया जाए, अगर ज्यादा कीच काच करी है तो। सही कहत हो यार, कोई दिक्कत है ये नहीं है, विश्वास ना हो, फ्रॉड हो तो बतइबे ना करत घर दुआर यार। पर यार, लेकिन एक बात नाई समझ में आवत है फिर। हाँ? पूरा रुपया दे दो, 10-20 रुपया नाई रखे हो कि पुड़िया मसाला कोई खाई ले। अरे यार, एक हफ्ता कौनो मेर काट लियो, ओकरे बाद तो पैसा आई जाई चलो ना। चली घरे, अब चलो घरे, अब ना रुक पाए अभी। चलो। चलो। कहाँ रह गए यार? अबहीं अइबे नाई करे यार, 2 घंटा होइगा हम ए, किशोर रे। कहीं। हाँ? अरे यार, ताकता है, कहता है, तब फोन लगा के एक बाजी ट्राई कर लो, जब नंबर दिया, 3 घंटा से यहाँ बैठाए हो। बात सही कहे यार, जो धक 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 करत है साला, 1 लाख के मीटर है यार। अरे यार, हम नहीं समझ पाई थे ना हाँ? कि हमें लोग का पता ही नहीं कि हमरे गाँव के अगल बगल यही मेर जगह है, ओका सब पता है, कहे कि फला जगह हो। रुको, ढेलई, ढेलई का नंबर। हाँ, आए तो का? आपने जिस नंबर पे कॉल किया है वो बहुत बुरी तरह से स्विच ऑफ है, कृपया बार बार कॉल करके उंगली ना करें, धन्यवाद। अरे का भा, का भा? अरे यार, स्विच ऑफ। हाँ? स्विच ऑफ है यार नंबर अब। बा? हाँ यार। अरे यार, लागत है, अरे वाह। लागत है पैसा गवा। हाँ सब यार। तोहन का लाग गए, तोहरे लालच के वजह से गवा अरे पैसा। यार, हमें काहे लागा यार, ओकर घर दुआर पता है, पता नहीं मोबाइल ना चार्ज हो यार, घरे चलो चलो, देखी। चलो घरे, ऐसे तिरपटा निकलो। पहले चलो। चलो होटल पे यहाँ, फिर नाला पे यहाँ, फिर घरे चलो। चलो। घर उन्हें तलाश करो, पता नहीं अइबे करा हो, निकलो। चलो बताई, चलो। हाँ? यार, लेकिन वो हर जगह काते रास्ता बदल देते है। हे कल्लू, हाँ? आवो घरे मिली है यार, पक्का पूरा है। दुकान है डायरन, पूरा गांव एरिया है डायरन, कहूँ मिले। यही घर बताए रहे हैं बगल वाले। मकान अरे, नंबर, हाँ। हाँ? हाँ, हाँ, सही है। हाँ, सही तो है। ए, ढेलई सेठ। अरे, ढेलई सेठ। ओ अरे, बाबू। कहाँ हो भैया, निकरो बाबू, तार इंतजार करत करत हम। हाँ, हाँ। अरे, अरे। ए, ए, सुनो, सुनो, सुनो। हैं? जब घर ई ढेलई सेठ के होए, तो तहार कौन काम है यहाँ? तो का करे का है? डबल करे आवा अरे, भैया। ना ऐसे घूमे जो है अपना मौके पे यहाँ। अच्छा, पैसा डबल करे आए रहे हो? हाँ, हाँ, भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। तू लोग लूट ले रहा तो हम कहा जो अब नुकसान भा ओकर डबल के अरे, पूरा ढेलई सेठ कहाँ हो? बगलिया हो। ये है। अरे, हटो। नमस्ते बाबू सेठ, नमस्ते। ला। यार, कहाँ के सेठ भैया? हाँ? कहाँ के सेठ? अरे, पैसवा डबल होइगा, 10 दिन से ज्यादा होन जात है, एक हफ्ता का। भैया, चिन्हा ना है आपका। हाँ? ना चिन्हा? ना, ना, ना। अरे यार, झूठ काहे बोलत हो यार? मने वही नाला पर तुम्हें 1,02,000 रुपया हम लोग दिहन, अब आज भूल गए हम लोग का। हफ्ता होइगा, कह रहे डबल के कह देबे 2,04,000। 1,02,000? आज तक हम 1,02,000 देखबे नहीं करा। और का, इतना बड़ा रकम भाई, हैं? गरीब आदमी कहाँ पावे? जा, हैं? हम कहाँ देखे? चोर फरार जाली ले सकत है। हाँ। हम समझ गए। हाँ, हाँ। मामला समझ गए, ये दोनों का कलाकारी है दोनों जन का। हाँ। का, का, तो मिला है दोनों जने का? FIR भाई, कोई बात ना यार। हाँ, हाँ, हाँ। FIR करा दे, चलो थाने पे। अरे यार, मुखिया जी हैं, उनसे पंचायत बुलवाबो, अब ओकरे बाद FIR करो, हाँ, जेल जाओ। चलो, चलो, बिल्कुल, चलो। बिल्कुल, जाओ, जाओ, मुखिया जी के लगे जाओ, FIR करो, सबूतवा कहाँ से लेबो? हाँ, तेरे की। एकर मतलब तो मिला रहे दोस्त दोनों जने। नहीं लोग। हाँ? मिला रहन, जवन पैसवा हमार लूट लूट खाए रहा, वही लीन है, वो मिला का रहना है हो? अरे भैया बताओ, बर्बाद हो गई। ये सारे जौन है लूट लीन हमरे लौंडा का है, बेचारा बाजी का कौनो बात न मान लियो, तो ये हमारे इन्हें लूट ले चाही। अब मुखिया जी के सामने का कहते हैं, का सबूत है कि दिहो है? हाँ, हाँ, हैं? तो पैसा सबूत तो इन्हों के पास ना है कि कोई पैसा दे नहीं। क्या सबूत होटल वाला पे, होटले वाले के लगे चला चाहिए। अब जाओ, जाओ। तो हमार वैसे 10,000 जब हमें तर करम खराब रहा, हम जानते हैं कि एकर रिश्तेदारी हमें लागत है। होटल वाले कहाँ दे है, वो तो अपने आदमी हो। रिश्तेदारी हो? हाँ। अरे यार, जब तुझसे हम कहा सोच समझ लो, फराड बहुत चलत है, तब तो दिमाग नहीं लगाओ, रुपए के लालच में 1 लाख रुपया गड्डी बिना बताए जेबी में धइ के लेके चल दिया। अरे तोहरे बाप तो है करिंगन, हैं? हमरे पैसवा लिहा रहे हो, ऐसा है। जस तू हमें बझाए के लूटो, ठीक, ठीक। ऐसा हम तुम्हें बझाए के लूटा, बात हो गए बराबर। कहो ना कहो तो फिर फंसी हो। हे कल्लू, हाँ, चलो। इधर आओ, हाँ? इधर आओ। अगर दोबारा कहूँ आँख उठा के देखे तो आपकी आँख निकाल ले। पैसा निकाल लेन तो तोहर आँख भी निकाल ले। ठीक है बेटा, फंसी हो कल्लू। अरे जाओ, जाओ। ठीक है। जाओ, जाओ, देख लेबे। ढेलई भैया, बहुत धन्यवाद। अरे चाचा, का बात करत हो? अतना हमार साथ दिहो, हैं? और का कही जो है, लौंडा फंस गा रहा बेचारा, जनते हो। चलो, कौनो बात नहीं है। बहुत धन्यवाद जौन साथ दियो, आज पैसा हमार मिल गा। ठीक है, अब जाइत है घरे। ठीक। अब फिर कोनो काम होई तो मिलो। ठीक। जिंदगी में याद रखो, ये एहसान भूलब ना हम लोग। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक। नमस्कार, नमस्कार। आओ, आओ।